एक्खे हमरे मेहरारू बा, सबेरे से कहे बा कि तैयार होइ जा, चले के बा राखी बान्हे। बतावा, हम कब से तैयार होइ खड़ा हई, अब एकर सिंगारे पटारे ना खतम बा, हीरोइन बनत होए। ई बिना माई से कहे शहरी लड़की से हमार बियाह जिन करे, लेकिन मानी ना। हे भैया, शहर वाली लड़की बड़ी पढ़ी लिखी रहतिन, घर बहुत निक संभारे जातिन। पता न का करत बा, ओठ लाली लाली लिपस्टिक खाली पोतत होए। ए दिपुआ, दिपुआ रे! अरे आ रही हूँ, क्या चिल्ला रहे हो? आराम से बात किया करो। आ रही हूँ, आ रही हूँ। चलो। अरे, कब से पोतत है रे? पोत नहीं हूँ, मेकअप होता है, पोतना नहीं होता है। चलो। पोतना नहीं होता है, मेकअप होता है। इसको पकड़ो। मर जा तू आज ना तो बन जा, तोहार हमार जिंदगी खतम होइ जाए तोरे पीछे। ये गंवारों जैसे मेरे से मत बात किया करो, प्लीज। Please, please, please. क्या बात करते हो? बात करने का तमीज भी सीखो। बैठा, बैठा, तमीज तोहई सिखावत हऊ। माई बाप हमार निपुर ज्ञान सिखावत सिखावत। चलो। अरे, तोर वजन कितना बा? अरे, 56 केजी की हूँ मैं। हाँ, बैठा तैसे आज ऐसे लगे चीनी क बोरा धरा बा। चली? चलो। हाँ, आराम से क्यों चला रहे हो? अरे यार, कैसे गाड़ी चला रहे? इससे पहले बैलगाड़ी चलाते थे क्या? अरे का भा? अब इलेक्ट्रिक स्कूटी हो, हाथी के ना बैठ गया तो कितना तेज चले। मैं हाथी दिखती हूँ तुम्हें? हाँ, कौन हाथी से कम हो? चलो, बहस मत करो। पप्पा रे बप्पा, पीटत बा। वही पीट रही हूँ, मार दूंगी मुक्का सा, नाक पचक जाएगा। माई हमार कहा शहर के लड़की एकदम कोमल होथिन, ये तो जैसे लागत जिम सिम कुल कइ के आई बा। आज लागत न पूरी बैटरी उतर जाए तोहरे चक्कर में। हाथी के नाई खाली बैठ जा तू। ये हाथी हाथी मेरे को लगाओ मत, ठीक है? हाँ। सोच रही थी कि नौकरी पा जाओगे, ऐश की जिंदगी जीऊंगी, अभी तक भैंस ही चरा रहे हो। हाँ, जब से तू आई गयो ना, तब से हमार कुल पढ़ाई सढ़ाई बंद होइ गया। मेरे आने से? हाँ, तेरो के मेरो के सुन के खाली हमार मूड चिड़चिड़ापन होइ गया बा। अरे बस करो, मैं चल दूंगी पैदल, घर आ ही गया है। हाँ, तो ये उतार देई। हाँ, उतार दो, उतार दो, मेरे को उतार दो। बैलगाड़ी जैसे चला रहे हो। हाँ, बुलेट देबे ना करें तोरे बाबू, बैलगाड़ी जैसन ना चलाई। चला, ले अपन जल्दी से राखी बान्हा और निकर चला, यहाँ रुके उके के ना बा, समझे? ठीक है, चलो। कैसे कुल दाना वाना फेंकत है रे? गांव में रह के क्या दाना नहीं निकलेगा क्या? हाँ, लगाए है कूलर तबो ना तोर दाना जाता है। आवा। अरे मोरे माई रे माई हो, मोटकी हथिया इहू साल आई बे राखी बान्हे। पर साल त आई रहे, कुल लइके गए है, कहाँ सब अब हन्ने इतना देब लेबे। इससे अच्छा दिमाग लगा के हमहू नैहरे भाग जाते। हे चबिये दे दे बुढ़िया, कहाँ बाटे, चली देखी। कुल ककड़ा उतरि गया, आई गया। बरसात भा, माटी बह गई। ए अम्मा, हला चाबी, हम जाते नैहरे। कैसे नैहरे जात है रे? राखी बान्हे। राखी बान्हे? हाँ। अरे बहनी, हमार बिटिया आवै आली बा, हमार बिटिया आवत बा, राखी ओखी बांध दे, पदहत दे दूध जाऊ। हम ना दे पदहत, तू के थाबी दुखबाओ, तू ना दे सकतू। अच्छा, अच्छा, त जाता ही है ना? हाँ। बेटवा के जिन लिया के जाई अकेले जो। ई का बोलत हौ? तब का बोली? बेटवा के जिन लिया के जाई अकेले जो, राखी बान्ह हुई अपन। नाहीं हो ना, हम लिया के जाब राखी बान्हे। काहे के लिया के जाबी? अकेले कैसे जाब हम? अकेले कैसे जाबै? कुल जबरियन कर चलत है। एक त हमार बिटिया आवै आली राखी बान्है, आ ये तैयार होइ गइन पहिले ही। ई ना सोचत है इन्हें नंदिया आ जाई, बान्ह बून्ह ले, ओके पदहत दे ले, ओ तबै राखी जाई। बान्हे आवत है त का हम ना जाई राखी बान्हे? हम त एक्खे बहिन है। एक्खे बहिन है, उहे, ओकर बाद विदाई कइ लू, तब जाऊ राखी बान्हे थाऊ से। हम ना विदाई देब, तू दू, हम ना देबै। हम जाते राखी बान्हे। हाँ, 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 जा, जा, जा। बतावा, हमार बिटिया आवै आली राखी बान्है, ई मइवा भगी जात नैहरे, ई बेइज्जती कराए के धई देत, रान परोसी का कहीं कि हो देखा उनकर बिटियो आए, पतोहिया भाग गई। चला बिटिया आई जाए तो ओके खातरी भाव करत रहब, खियाई पियाई, तब से आई जाए गई राखी बान्है। ए मनई। का मनई बो? हमें नैहरे चला पहुँचाई दा। नैहरे कैसे जाते झोला उठा के रे? जाते नैहरे। पगलान है का धर? नहीं, राखी बान्हे जाबे। राखी बान्हे जाबी? हाँ। त तो कहत रही सो हम जाबे नहीं करब, वहीं तक के मारब तोरे पटीदारे में। हम का कह रहे? कहत रही एक दिन। पटीदारे में सही में एक मिला मारा बाटे, लेकिन एक नदी गाड़ी कैसे बताए कि का बहिनिया आवत बाटे। करे वो अरियन कहाँ खोई गई रे? कहा था ये मैं ना नैहरे फैरे जाए, चल सजिन बान्ह। नहीं, हम जाबे। जाबी? हाँ। तो जो, जो। चला पहुँचावा। हम ना जाब, कतौ न जाब। का? ते पगला नहीं क्या, हमार बहन सबेरे में फोन कर रही, "भैया घरे रह, राखी बान्हे आवत है।" हम राखी ओखी बनवाए को के ई लागे पैसा पैसा जुगाड़ करे है, दे देब, तबे हम चलब, हम कतौ नहीं जाब अब न। मनई नहीं चलत है कि नहीं? अरे मनई के तोहार तेल लेवे। हैं? हम बहिनी बेवा ले है का? किसन बेवा ले है रे? नाई, तू चला, हमें पहुँचाओ। कुछ ना, हम कतौ न जाब जब तक अपने बहिनी से हाथी राखी न बनवाए। मार बहिन सुनते ही चानी के अंगूठी लेके आवत है। कि ना, नदी गाड़ू बताओ। चानी के राखी, हैं? चलत है कि ना? नाही ना जब। अगर तू अपने बहिनी से राखी बनवाया। हाँ, बनवाइब तो एकदम ठीक। तब हम कुआं मर जाब कूद के और फांसी लगाए देब, नहीं जहर खाए लेबै। मतलब तीन विकल्प बा तोरे पास। हाँ। इतना डेंजर मैटर बतावत, कुछ ही दिमाग लगावे के पड़े। गुदगुदात है, चलबा कि ना? 2 घंटा में लौट आइब हम बांध के। कब तक लौट अइबू मलकिन? कहे ना 2 घंटा में लौट आइब, सुनात कम का? तब का, तब चला। हाँ, चला। आवा। पहुँच गयो मलकिन। अरे बाप रे बाप, जहाँ तक करू हिल्ला बुन्नी में लेके पहुँच गयो, गिर जाबू अब। चला उतरा। तोरे मइयो तो ना देखात हैं, केहू देखाते ही ना अब आए हैं नैहरे राखी बांधे। आवा फटाफट। बिटिया हमार आए गई। अरे गोड़वा धरा। खुश रहा, खुश रहा जे दुनू जने। प्रणाम। बहुत बढ़िया भा जौन बिटिया के लिए आए, साथे आई है। बैठे बहनी, बैठे। बैठी ही, का बिन बैठ पाई ही। कहा था इन्हें सासू अम्मा? हाँ। अरे कह देना है तनकी भरे में आधा घंटा में, चाहे 1 घंटा मान देत है समय, लपस बांध बूल नहीं रखिए, हमें चले के बा। कतौ 70 वाली त ना हिचे लगे का, कुछ ज्यादा या दुकान है? 70 ना, हमार बहिन राखी बांधे आवत है, ओके लेट होए, उ अगोरत होए, आई जो। बनाए के आया इतना जल्दी तोहर बहिन आई अरे बाटे। का बताई सासू अम्मा, एकरे नाते ई का पहले हम नैहरे बांधब। चला बांध होन ले, तब लिया के जाए, अपने बहिन फोन कइ दे, रुकी रहा है। चला अपने बिटिया से पूछ ले थे, बांध होन ले, नैहरे आए, नैहरे के मारे। सासू अम्मा इन्हें ले जा, पूछा चाहे जैसे पूछे, जल्दी बनवा निकलब। चला ठीक बाटे। बिटिया यहाँ आओ। दामाद बाबू कैसे ना दुकान हम तुरंत जाए कहा था। अरे जनबी ना, इनकर बहिन आइबे, अब वहाँ लिया चली ही ना, हमार गहना और गुरियो कुल देवाई देही। तो का करी, इन्हों को रोक ली? इन्हों को रोक ला। चलो ठीक। ए दामाद बाबू। का हो सासू अम्मा? 2 दिन रहा, उड़दी के दाल भेवाए है। का भुनभुनाई का है रे? बड़ा बन्ना बने, बैठ के खा दुनू जने, तब जात जाए। अरे पगलान हऊ का? तू 2 दिन हुआ हमार बहिन अगोरत, हम अबे 2 दिन रोके का था? अरे राखी बा अगोरत है ना, गोर ले ही ना है, त ही चली गई बांध। देखा सासू अम्मा, हम साफ साफ ये बताए, हम कहा तो के सुन लेता ना, काहे के अरे मलकिनिया ते समझत ना है, हमार बहिन कितना दिन बाद आए राखी बांधे। ओकरा कुछ जुगाड़ पानी बनाए है, ते समझ ना पावत है। चुप रहता, बैठता, ससुरारी आई है, सढ़ुआइन है, बोलता बतियाता। तब हम सासू अम्मा चलत है। जा जिन भैया हो, तोहरे इतना ही सब पैसे लुटावे के शौक बना बे। तीन लड़की हमार कुंवार हइन, उन्हन कपड़ा लत्ता खरीद दे, उन्हन के खियाए पियाए दे, ले जा कतौ घुमाए उमाए लियावा है, पारी वारी जौन पानी हम कुल पाउड़ा थीन। तो कहा के मतलब हो, हम आपन पैसा सड़ुआनी कुल ऊपर खर्चा कर देई। का अतकान है और का अतकान बहिनी के खर्चा करबा? अच्छा मलकिन, हम चलत है, अब बहुत होई। हाँ, नद्दी गाड़ू अगर जात है तू, हाँ। लेकिन हमार मरा लाश तू खबर पइबे तू। तब मतलब का करबी तैं? हाँ, दू दू लड़के तार बिनवा हो जा। का करे चाहबी? फांसी लगा के मर जब, और का करब? हे सासू अम्मा, तू खाना वाना तैयारी करा, हमको पंजाब। हाँ। हाँ, चला चल थे, पूड़ी पकवान बनाई थे, पनीर पुलाव कुल बनाई। और बैठ दुनू जने खात नहा जा। चल बिटिया करे। ना बा, बता दे। हाँ, सोवा चुप मार के। अब हम नहीं बेना सेना ले कुल हाउ। अरे बाप रे बाप, इतना बुरे फंसाए देस मलकिनिया। अब हमार बहनिया रोत रोत चली जाए, घरे रखियो न बांधे। जवन ख्वाब सजाए के आए रहू, तोहार कुल ख्वाब पानी पानी होइ गया। पानी पानी हो गया तो? हाँ, तोहार भाई लेके तोरे भौजाई के नैहरे चला गब, का करबू? कोई दिमाग तो जरूर लगाना पड़ेगा। कवन दिमाग लगबू ले? ला भैया पानी पिया, भाई गया, भौजाई गया, बताउता ही होए। अब तो अगोरही के बा। हला। पानी पी लीजिए। हम पानी ओनी ना पिए, बस हम बताए ना रहू कि बने बिने राखी बाने पानी ना पी जात। अरे पी ले बिट्टी, तैं पी ले। मम्मी, जरा एक बात बताना, भाभी का वो मायके कहाँ है? अरे बिटिया, ई रामदियालगंज। अच्छा। हाँ। पूरा एड्रेस बताओ, हम लोग जाके वहीं पे भैया का राखी बांधेंगे, और बिना राखी बांधे जाएंगे नहीं हम यहाँ से। अरे बहनी, केकरी की यहाँ हो बताओ, रामदियालगंज हम पहुँच जाओ, केकरी की यहाँ? फेंकू की है। फेंकू की यहाँ, फेंकू, अच्छा, अच्छा, कुछ है नोएन? फेंकू ना है, कुछ है ना, जैसे नामी है काम वाम करत हन कौनो, कुछ है ना, IAS, PCS? पहले सरपंच रहन। अच्छा, पहले सरपंच रहे, तब जल्दी ही पहुँच जाएंगे हम लोग। हाँ, चलो। एक दिन लेकिन फोनवा कई देई पहले। ठीक है, कई ले। फोनवा कई पूछ ले, देखी कहाँ तक पहुँचे ना, 2 घंटा से लगावा लगा। आप पानी पी लीजिए, मैं भैया हम पानी ओनी ना पियब। ठीक है, मैं भैया को खुद ही फोन करती हूँ। हाँ, फोन करा। और बिना राखी बांधे तो पानी तो पीना नहीं है। भौजिए करन डायरेक्ट। एका नानी हमरे फोन बार बार करत हइन। अच्छा, अच्छा, काट के स्विच ऑफ कइके सोइ जात हई, बक ना बतियाई। अरे, अभी तो रिंग जा रहा था, फोन स्विच ऑफ हो गया। स्विच ऑफ हो गया? फोनवा स्विच ऑफ कइ देन सर आज। तब का होए भैया, जा, जब ना बात करत बा, जा लगे चला जा, जा। चली लगे? एक काम करते हैं ना, हाँ। आज हर हाल में हम भैया को राखी तो बांध के रहेंगे। चला, उहे त हमहू चाहत है, अगर बांध देतू तो कुछ जेबा गरमाई जात। हाँ, मेरा इकलौता भाई भी था। हाँ, हाँ। हम उसको राखी तो बांधूंगी। चला तब चला, निकल चली ना। ठीक है, चलो। ए मम्मी। फेंकू कि यहाँ रामदियालगंज ना? हाँ, हाँ। चला, पुरवा उरवा कुछ? हाँ, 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 उचवा पे। उचवा पे, चला। रामदियालगंज उचवा पे फेंकू, चला। जात है तब। जा। प्रणाम। खुश रहा, खुश रहा। ओरे चला जाब, आइब न। जा भैया, काहे ना आइबा? बिटिया हमार न बोलेस न बतियाएस, अपने भाई के चक्कर में परी बाटइ है। चल, अच्छा ठीक, आइ जाब। चला, चला, आवत तोसे हम एकदम पक गए। मलकिन, लोकेशन तो बहुत बढ़िया डाले, एक दाएं तो आइ गए। ए देखा, तोरे भैया वाली गड़ियो खड़ी बा, पूछे पाछे के ना पड़ा। हे मलकिन। बोलिए, बोलिए। हवा के बूढ़ बा, चला वो बुढ़िया से पूछ जाई त। चलिए तो। आवा। चला जल्दी, तुहूँ त देसी कुत्ती बिलैती बोल लागत हो। प्रणाम। राम राम। खड़ी होए। का भाई, ये कुछ बेचे ही आई है का? अरे फेंकू घर आई हो? हाँ, ये तो है। आवा आगे। का भाई, नोटिस वोटिस लेके आई है का बैंक के? चीन्हत हईन? अरे हम का तोहे चीन्हे? अरे आपके बिटिया के नंदोय है। अच्छा, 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 बैठे, बैठे, कैसे यहीं आई बे? चला बैठे थे, बतावत है। बैठे जे, बैठे भाई, हमारी ये सर बढ़िया बैठे। व्यवस्था है। बैठे। देख रहे हैं, बैग अभी अभी भाभी लेके आई हैं, अभी बाहर ही रखा गया है। चला, कुल हो जाए फाइनल। बैठा। का भाई? अरे हम कहे हमरे सार कहाँ हैं? ये के आए भैया, ये ना के हुआ आए बाटे? झूठ बोल रही है। ना है? ना है, कतौ गए दर्शन वर्शन करे के, कहाँ आए हैं? ई बैगवा केकर हो? अरे हमरे मालिक ऐसे दुई बैग खरीदे रहे हैं। ए, नहीं दे रहे, नहीं अरे। अरे दुई मार बैग खरीदे रहे, एक हमरे बिटिया के देहे हैं, एक अरे अपने शादी के साल मैं ही दी थी ये बैग, मैं अच्छे से पहचान रही हूँ। देखा, बहकावा भुकावा जिन, निकारा उन्हें राखी बनी और जौन नेग पद बा, वो देही, बस हम सब जाब निकल। अरे भैया, हमें का परी बाटे इतना झूठ बोले के? कही दे हमार बिटिया यहीं आई, आई बा। मतलब ना आए हैं ना? नाही, यहीं ना आए हैं। कंफर्म बा? हाँ, कंफर्म बा। कैसन बा? जैसे देखा, लास्ट दाएं पूछ लेत हई, आए हों त रखिया बनवाए दे सासू अम्मा। नाही, ना आई हन भैया, हमें कौन रखिया के दोष बाटे? ना आए हन। सुना, ना आए ना? एकदम कंफर्म ना आए ना? ए, ए सासू अम्मा, कंफर्म बा ना आए हैं ना? कहा था ना आई हैं? मलकिन, का कहत? तब चल जाए? नहीं, क्यों चलेंगे? चलेंगे तब तो ना, जब निके ना आए हैं तो कौनो मतलब ना बा। अब बह गया बा, गाड़ी वह बा, लेकिन आए ना हैं। ठीक है। लागत बा ना, भगवान नैहरवा से तोरे दुनो लिया के फेंक दे हैं। सही कह रहे हैं। हाँ, गड़िया का गाड़ी के हमारे पड़ोसी के का कंपनी में कई गाड़ी बनी का? अच्छा, नंबरवा चेक कर दे। नंबरवा का जानी? ये नंबरवा चेक 72 हाँ। 9936 मेरे भाई अरे, का ही वो गाड़ी नंबर है मार ना। मेरठ से आइ बा। मेरठ से आइ बा, यूपी 72 अच्छा। मेरठ का है। नाम केकर बा, आइब कहाँ से, हैं? चला ठीक हो, मलकिन तब चल जाए, का करबू तू, कौनो और जुगाड़ बा? हाँ, चलो चलते हैं। मम्मी भी ऐसे बोल रही थी कि सारी प्रॉपर्टी मेरे नाम कर रही हैं। अच्छा, अच्छा, पूरा प्रॉपर्टी तोरे नाम करी? हाँ, ऐसे भी बोल रही थी, मेरा बेटा नालायक है। अच्छा, हाँ। सारी प्रॉपर्टी मेरे नाम कर रही हैं। जल्दी चलते हैं, करवा लेते हैं। कहाँ के बात है ये तो बतिया था? कुछ ना हुआ, जौन है ना, सार बहुत नालायक हैं। मान ले ना आन कतौ दूसरी जगह बाकाए चला गए हैं, हाँ। तो पूरा खेतवा जलते इनकरे नाम लिखवाई, सासू अम्मा कहे हैं। चला, आपन ना आया है तो कौनो बतिये ना बजाए हैं, कचहरी चला। खेत के साथ साथ कह रही थी, जितनी ज्वेलरी है मम्मी का, सारा मेरे नाम कर रही है, सारा मुझे दे रही है। चला, अब लेट जिन करा, कचहरी पहुँचा। ठीक है, चलिए, चलिए। चला, ना आए कौनो बात ना, सासू अम्मा प्रणाम। अरे राम रे राम, हमरे बिटिया के तो जिंदगी खराब होइ जाए, मन से दुख रहते रहन होइ जाए। ए बिट्टी, बिटिया रे। का माई? अरे तोर बुढ़िया मोटकी, हाँ। कुल जगहिया जमीनिया तोरे नंदिया के नाम लिखे जाती है, तक गहनवा कुल दे आपन, जितना प्रॉपर्टी बा ना कुल दे। करे माई, तै सपना देखत है का? कहाँ से तोहे पता चला है? अरे टीक मटीक कई जवन आइके बैठी हऊ ना, सपना ना देखत है। तोहार नंदिया नंदोइया यहीं आए रहे हैं। सही में? उन्ने बताए जात हन, हम कहीं यहीं आई आई हैं, यहीं आई आई हैं, अपने रटे रहे। कहा तो गड़िया उनकर है, नंबरवा उनकर, हमें का पता उठा छाप गाड़ी एक नंबरवा से जान जाए। हमके हमरे पड़ोसी के गाड़ी है, कहत है बेगिया ही धरे रहो, कहा बेगिया हौ। हमके हमार मालिक दूध खरीदे रहन, कहत बाटे जगह जमीन जवन हो कुल हमरे नाम ए माई, ते कहू जिन, अब हम जाते घरे तब। अरे अबे वहीं पहुँची होई, बुलाए ले। पहले मालिक के बोला, ए मालिक, मालिक। अरे तोहई बोलाओ तो मालिक सोवाई दे। हे ननंद नंदोई, रुका, रुका, हमहू घरे चलते, आवा रखिया बांध दा। नाई सुनेन, चला गएन। हमें लागत हमें पैदल ही जाए के होए। बस करिए। नदिया गड़ा सुनतो ना, अब हमार मर्दवा पता न कहाँ चला गा। का रे बिटिया, का भा? कैसन मन गिराए हऊ? कुछ नहीं मम्मी। खुश रह। आ गई मैं। जवन ना होए के ना, अब उहे होए। का भा, बतिया का है? बोला। हमार एस रिश्ता टूटे। काहे? अरे, जब हमार मेहरारू वैसे ही चली जात बा, बतावा, नैहरे आई, यहाँ राखी ना बनान, त भाग गए उनकरे नैहरे, उहूँ राखी ना बनान, घरे में घुस गए। मम्मी, बताओ, उनको शर्म आना चाहिए कि हम इतने दूर से आए हैं, राखी बंधवा ले, लेकिन भाभी तो भाभी थी, भैया भी मेहर बसुआ बने हुए हैं, अंदर घुसे थे, निकले नहीं राखी बनवाने के लिए। कुल पता दे, गाड़ी खड़ी बा, बैग वहीं परा बा, जौन बैगवा ना दे रहे हैं बियाहवा के, वह बैगवा तो लेके गए हैं। हाँ, हाँ, हाँ। अब बताओ, मुझे अनपढ़ समझ रहे हैं? गाड़ी का नंबर मैं पहचान रही हूँ और बोल रहे हैं, नहीं, गाड़ी उनकर नहीं है। अरे जाए दे बिटिया, जब वो सब बहाना करत हैं, ऐसन लिपाई लीपब, कोनो सबके रोए रोवाई नहीं आए। वह तो हमहू सब चाहत हैं। मम्मी, एक बात बताऊं आपको, एक आइडिया है मेरे पास। बताओ बिटिया। उनको फोन करके बोलो कि सारी प्रॉपर्टी मैं अपनी बिटिया के नाम कर रही हूँ। देखो, दौड़ते हुए ना आए तो कहना। ठीक है, फोन लगाओ। फोन लगाए तो फोन लगावा, जल्दी लगावा फोन, जल्दी लगावा। अब पूरा सारी बात बतावा, जैसे जैसे हमरे सब साथे भा बा। हाँ, भैया फोन उठाए। हाँ, हेलो। हाँ, मम्मी। हाँ, कहाँ हया? अरे, ई ससुरिया आई रे, तनी कुछ अर्जेंट आई बा, तबे ना आई पावत हई। अर्जेंट अपने ऐसी तैसी में जाए, हमार बिटिया गई रही। बतावा, बिटिया तोहार, ऐसे कहा, बिटिया तोहार गई रही और वापस आई गई, हैं? तू राखी ना बनवाया, वैसे कहा। बिटिया हमार गई रही है तोरे ससुरारी, बिटिया हमार वापस आई गई, तू राखी ना बनाया, तू आपन समझा। अब हमार जौन मन कहे हम वही करब। अरे, हमें पता ही ना लाग रे, कब आ रही। हाँ, हाँ, घरे में घुस गया, तोहे पता ना लाग। मेहर अम्मा, हाँ। जौन कागज लिखे उखे के चला लिख दे, बस। अरे नाही, नाही, ऐसा ना हो सकत, पागल है का? ए अम्मी, बोल रही थी सारी प्रॉपर्टी मेरे नाम करने के लिए ना। हाँ। चले तहसील? चलो, चलो, निकलो, निकलो। बस, बस, चला, चला। एक बात बताओ माई, उन्हीं कंधा देंगे तोके, उन्हीं कुल देवी, तोर औलाद ना हई? तो काहे के हमरे बिटिया से तू सब भागत हा, सिलतोड़ाव करत हा, नाता खतम। चला यहाँ, अब ना तोहार सब गुजारा बा। माई तुरंत आवत है, ते टेंशन जिन ले, एक चांदी के राखी बनवाई, ओके 1 लाख रुपया दे, एक हार बनवाए के दे। ये पहले कइले होत त का भाग लिया ससुरारी, मुझसे बिल्ली में हल के? अरे हम ना भागे माई, ते ना समझत हई। मेहररुआ कुछ दिक्कत कइ दे रही, कहत रही फांसी लगा के झूल जा, बबुआ सुधर के बा। हाँ। म्यूट करे, कह देना तब यही लागे तुरंत आई जा। ठीक, बात बन जाए, नाहीं तो अगर हमार बिटिया रिसिया के चली गई तो हम लिप पोत देब। रुक जाओ, म्यूट हटा दे, बात करो मम्मी। हाँ, हाँ, कहत हई। काहे फोनवा म्यूट कर देते, हम चिल्लात हई, ते सुनत ना हई। ई लागे आवे को आ जा, नाहीं तो हम कचहरी निकरत हई अब अपने बिटिया के ले दे के। अरे हम चड्ढी पे नहात रहे, या हलुआ पूड़ी बना रहे खाए बिना, हम चड्ढिए के भागत का आवत हई। आवा जल्दी से जल्दी, नाहीं तो हम अब अपने बिटिया और दमादे के नाम कइ देब न, तोहरे सबके रोए रोवाई नहीं आए, यहाँ ठेकान ना लागे तोहर सबके। सासू अम्मा, चला नाश्ता पानी कइजे, रखा आई जाई, चला। नाहीं माई, नाहीं कुछ कहत हन का? नाहीं कुछ नाहीं कहत हन, अब इहिन भलाई बा कि अपने मन से आई जाबा, ठीक बा, नाहीं चलत जा, तू सब नाश्ता पानी करत जा। ठीक है भैया, रखती हूँ मैं। क्या भैया, ससुरारी से बड़ा जल्दी आ गए? अरे का करी बहनी, मेहरारू विवश कइ देहेस। चलो ठीक है, सर पे हाथ लगाओ। बहनिया, राखी त बहुत वीआईपी लिया आई, लगभग लागत तो 5 रुपये का हो। सब कुछ अब वीआईपी लगेगा ना, आधी प्रॉपर्टी मेरे नाम हो रही है तो वीआईपी लगेगा ही। मतलब? मतलब कुछ नहीं, समझ में आ जाएगा। अरे। सुनो। हाँ। मिठाई उठाई कुछ खिलाऊंगी नहीं। हाँ। ठीक है? हाँ। यही तुम्हारा सजा है। माई! माई क्या चिल्ला रहे हो? सुबह से बिना खाए पिए मैं यहाँ पे आई हूँ। हाँ। मैं इतना सोचो ना, मैं तुम्हारे ससुराल पहुंच गई राखी बांधने के लिए, और तुम्हारी सासू माँ मेरे को भगा दी। ले, पकड़ पैसा और खेत खेत जिन ले, हाथ जोड़त हई, 1 लाख पूरा देत हई। बस 1 लाख रुपए? हाँ, 1 लाख कम बहिनी। अरे। आज जमाने में जो भौजाई तोरे लिए पेटी खोल रखे बा, जितना साड़ी बिदाई जवन जवन चाहे कुल मिले जो। वो तो मैं लूंगी, जाके साड़ी भी लूंगी, कान का झुमका भी लूंगी, देख लेना। 2000 दे दे। अरे हट इधर से। हे बहिनी, हमें माफ कइ दू, हमसे बड़ा भारी गलती होइ गया। खेत कियारी जिन लिखवावा, हम पेटी खोल देते, सर सामान ले ला तू। ठीक है भाभी, खोलिए। नहीं तो हमने भिखार बन जाबे, अगर खेत कियारी ले लेबू, काव खाब नहाब। तोहे साड़ी पसंद रहे, अपन ले लेबू। ला। अरे भाभी, मैं तो यही चाह रही थी, आप आखिर यहीं पे रहती तो क्या ये सब होता क्या, बताइए। हाँ बहिनी, बहुत भारी गलती हो गई। ये साड़ी तो बहुत अच्छी है, ये ले लूँ मैं? ले लो, चाहे जितना लेना है, बहुत महंगी है। ठीक है, तो ये भी ले लेती हूँ मैं। हाँ, ले ले। अच्छी अच्छी साड़ियाँ नहीं रखी हैं आपने। हाँ, ये भी दे दीजिए मुझे। हाँ, ले ले, ले ले। और झुमका उमका कुछ रखी हैं? हाँ, रखी हैं। तब दे दीजिए, वो भी दे दीजिए। जा, फिर निकालो। ठीक है, हाँ। चलो, अच्छा हुआ, 1 लाख रुपए और तीन साड़ी। ये तो ऑर्गेंजा की साड़ी है। हाँ, ये 3-3, 4-4 हजार की आती है, बहुत अच्छी साड़ी है। हे बिट्टी, हला झुमको ना मिला है, लकटिया ले ला। चलिए, अच्छा हुआ, ये का हो? तो अच्छा रहता। का अम्मा? कवन मोह लेके आऊ नैहरवा भाग के गई रहू? लजात हऊ, रान परोसी के देखाई लू, हम भागत रहे नंदिया के देवई के मारी। बड़ निक नाय के हऊ, बहुत खराब के हऊ। रही होतू उहीं, देतेन तोहर माई बाबू भैया भौजी तोहर हिस्सा दे देतेन, उहीं आपन लेतू, हमार बिटिया एक हिस्सा लेके रहबे करे, जात है लीप पोत देबै। नाहीं अम्मा, बहुत भारी गलती होई, अब ऐसन गलती ना होए, जिन लिखा। मम्मी, आप इनको डांटती रहो, मैं इनको दिखा के आती हूँ ना। हाँ, अरे तोहरे शरम नाय लागत है, इहे आऊ लाइन अपना, इतना कई कराए के लाइन पे आऊ, आय? ये पहिले कह दे तो का करे हम इतना करी, का करे हमार बिटिया इहाँ उहाँ दौड़त, का करे इतना काज होत है, सोझे से बन्हा ले तो ओकर पढ़त दे दे तो चली गई होत है, तुहू आपन जा तू बाद में बांध बुन के आई होतू। हे अम्मा, अब ऐसन गलती ना होए, लेकिन लिखा जिन, काऊ खाब ना अब हमने। लिखा जिन, करतब वही खराब के आऊ, ना तो का करे ई भाषा हम बोले, का करे ई करतब करे के परत। अब कान पकड़त हो, ऐसन गलती ना करब अम्मा। हाँ, समझ लियो, आज से हमरे बिटिया के जितना पद हद बा, चाहे बियाहे, गौने, राखी, कामे, परोजने, जब आवे, ओसे भागे के नाई बे। ठीक हो अम्मा, जैसे कहबो वैसे करब। हाँ, ओ जैसे कहब वैसे करे के बा। जात है, बहुत करतब खराब के रहो, लेकिन ऐसा अब ना हो चाहे गलती, समझ में आए? ठीक हो अम्मा। बूढ़ा तू जात हौ ना, तू मर जाबू तब हम इनकर खबर लेबै। अब इतना ना नहीं जाए दे, नहीं तो लीप पोत देबू तो हम भीख मांगब। बतावा, बाहरे आए खड़ा है, राखी साखी बांध भई निकले के चाहे। ए दिव्या। अरे आ रही हूँ। क्या चिल्ला दिव्या दिव्या हमेशा? दिव्या नाम है मेरा, दिव्या दिव्या। ये देखो, 1 लाख रुपए और भाभी ने मंगलसूत्र दिया। मांग रहे थे मैं झुमका, लेकिन मंगलसूत्र दिया। और ये तीन तीन साड़ी। क्या सोच रहे हो? हम कहे कहीं सपना ना देखत है। सपना नहीं, 2000 के चक्कर में पड़े थे, देख लिए। अच्छा, अच्छा। दिमाग से काम लेने का। अरे सही, अरे मोरी माई रे माई, लेकिन एकरे लिए ना बड़ी पापड़ तू बेलू है। लेकिन मेरे से छोटा नहीं है। चला, ता त गिलट के हाव, ये तो पूरा सोना हो। अरे चुप रहो, इंसल्ट करवा रहे मेरा। हाँ, जानत ना, 100 रुपये खरीद दे। ठीक है, इंसल्ट मत करवा, चुप रहो। हाँ, चला, इतना पाई गऊ ना। अब का करी, घरे चल जाए? अब घर चलते हैं। चला, लेकिन बहुत पापड़ बेलवाऊ, बहुत पापड़। और ई बतावा कि सराजी ओराजी के नैहरे जात है, हाँ, बतावा, 1 लाख रुपया बिना, रे बाप रे बाप, जिंदगी भर हमें ऐसन याद रहे कि तोहार भौजाई भाग गए रही नैहरे। चला, 2 निकला। साल में भी 1 लाख रुपए कमा नहीं पाओगे। अरे तो पंचर जोरे के दुकान बात कितना कमाई। चलो। हाँ।